का करी दादा, जरे जाए, इतने पछलावे आँख खुली है और हमरे निंदियो नहीं आवत बा। तो का बताई, हम कब से गोहरत कि सुबेर होइ जाए, सुबेर होइ जाए, अब भोरो नहीं हो तो दादा हम का करी? यन्ने दोनों के देखो, घोड़ा बेच के सोवत ही, यन्ने के तो कोनो हुए नहीं बा। कलिया करवा चौथ भूखा रहे के नाते हमरे इतना कस के भूख लाग गई जुनिए कि हम कहा बताई। आ संझवा के तनी बहुत खाए रहे, खाए के परे नहीं खाते दिन में भूखा रहे के नाते, और खाई नहीं गए और ये जुनिया हमरे भूख लाग गए। अब बताओ हम ये जुनिया का करी भैया बहनी लोग? अब घर में जात तुम्हार बुढ़िया देख पाई तो वो कहेगी कितनी बड़ी दरिद्र नहीं। अब जनबे करा लो, अब जेकर दिया है वो बड़ा रही, तेकर तो पेटो बड़ा रही ना। हम इतनी मोटा जन, तुम्हार पेटो वो क्यों बड़ा है? अब खाना वाना खाए सोई गए, बड़ी बढ़िया नींद आ रहा, लेकिन कान कैसे अपने मने अँखिया खुली है। अब तब से मैं वहीं नहीं लागत है और पेट में तो भूख लागत है, भूखे पेट कहाँ वहीं लागी? हमरे कमरा में कुछ नहीं रखा बा कि जाई वो खाई ली। अब पता नहीं खाना वाना बचा बा कि नहीं। हम तो यहीं जल्दी आके सूत गए रहन, ई मारा कि तनी बेर आराम कर लियो। अब पता नहीं खाना वाना बचा है कि नहीं, हम का जाई खाई दादा, हमरे इतना भूख लागल बा कि हम का बताई, हमरे रहाई से नहीं बा। देखियो, देखियो भैया बहनी लोग, देखियो, तोरे सबके सामने सबूत बाटे। ई दखिनैया हमें रोज कही कि दीदी तू रतिया बहुत खर्राटा लिहेलु, बहुत खर्राटा लिहेलु। अब देखियो, तोरे सबके सामने खर्राटा लेत हो खौ खौ, और रोज कही हमें। अब हमरे पास कोनो सबूत वबूत नहीं रहले खत्ती हम नहीं बता पाइत कि हम ले ले के लिए ले, लेकिन हम तो भगवान जाने कहियो खर्राटा नहीं लेत हुई, रोज ये ले ली और ना लगावली हमार। कहा करी दादा, एन्ने खानी कैसे भल सोवत ही, हमरे तो भूख के मारा हमार जान जाते बा, हमरे रहाई से नहीं रही है। का करी, एन्ने दोनों के जगाई? अब भाई एन्ने के जगाई तो ये कहिए कि खाली खाली दिन भर खाई के लगाल है, ये दिन भूखे का रह गई, बड़की वो बनती। लेकिन एन्ने के मारे तुम्हारे पापी पेटवा का करब, हमरे इतना कस के भूख लागे, हमरे रहाई से नहीं रही जाते, और हम का करी दादा? होई, जवन होई तवन होई। अब के जाए, केहू देखे। अब वैसे भी कलिया दिन भर भूखा रहे, कलिया रही गन। अब आज सब चाहे जौन करी। अब जाई थे, चुपचाप ही खाना निकाल के लाई कि नाक लगा खाई के। अब मार दे धीरे, केहू पता नहीं चली, कानो कान केहू खबर नहीं हुई। यन्ने तो घोड़ा बेच के सोते ही, बुढ़ियों से सोत हुई। अब हम जाई थे जल्दी जल्दी अपन काम करके और आज बैठी थे। देख लियो, इनके दोनों जनी के शरम लाज नाई रही है बा। गाँव भरे जितनी बहुरिया कुल उपवास रही कलिया करवा चौथ के, कुल पछदारवे उठ उठ के अपने घर बाहर टाल के कुल काम वाम कई के और जल्दी जल्दी पूजा वूजा करके खाना पानी बनाए ली है कि कलिया दिन हमर भूखा रहे, चली कुछ खाए ली, ना तो तबीयत खराब हो जाई। और हमरे दुई के दोनों माई लोग अपन घोड़ा बेच के सोत ही। माने शादी बियाह होई के बरिन कौनो चीज के पता नाहीं रहल। बताओ, ये नहीं हमें जगावे के चाही तो हम इन्ने आइले रोज दोनों जनी जगावे। ई बड़की कहूँ नाहीं देखाती। या बड़की, बड़की, ये ललकी, ये देखी नहीं, या बड़की कहाँ गई? अये हमरा बड़े जोर में पिरात, हमसे कुछ ना पूछो उछो। देखो यहीं कहूँ, ये बड़की दीदी कहाँ है, जिन्हें उठ के गई है। देख लियो, 4 बजे वाला बा, अजोर हुए वाला बा, लेकिन हमरे माई के अबहिन रात लागत बाटे। एक कान का दोनों भगदल्लन मिल गई। हमरे बड़की पतोहिया नीक बा, देखो को कुल पता है। और उठ गए हुए, अम्मा लागत है माजे बचे गए हुए। अम्मा से के फिट गई तो माई लोग उठिए। अब बेचारी हमार बड़की पतोहिया अकेले अकेले काव करबे करी। अल्लाह चली तेरी हमें करा दी, हमने तो उठिए नहीं। एक आध आखर और गोहराई तो उठे तो उठे, नहीं तो हमें जाके करवा देते। ये ललकी, ये दिख रही है, तो इनके सामने आओ तो तोर जेठनिया उठ के काम करती, तोर परी है यू। हो मेरे मांग का सिंदूरवा मर कीजिए। भतार काटे नहीं के, एक जने के अभी आधी राती बा, एक जने के अभी गाना में बूझी, और अब सजवे भय बाटे। चली दादा, हम ही करवा लेना, तो बड़की पतिया को अकेले करी, इन्ने दोनों सूती हैं। और वहू के, हम इतनो कहिले कि इन्हन के इतना मूड़े पे ना चढ़ाओ, ना चढ़ाओ, लेकिन वो कुल जाके अपने एक पसरी के कही ली और इन्हन के कुछ नहीं करे के रही। आ नाई मनती कुल करत ही तो अपने रही है, बनी रहे बड़ी नीक। मजा आई के खाई के। सजो को उतना मजा नहीं आया जितना इचनिया मजा आया खाई के। अब बढ़िया गेरी ललकी देख रही है, खनवा रख दिए रही। ये नंग के पता रहा, मैं बचला रे भूख लगी। खाई लेन दादा, हमार जू तृप्त होई है। अब चली तो फटाफट कुल थरिया वरिया धोई दिए। अब जाने पता ना पावे क्योंकि काव करे हम। देखा तू, ये माई इन दोनों के सुताई के अकेले लगी ही। करे बड़की, एक बात बताओ, ई तोर कौन आदत हुए? अरे बाप रे, पकड़ गयन दादा। अब तो हमें बुढ़िया ना छोड़ी दादा, का का सुनाई, हमार पूरा इज्जत पानी बिलाई बीती। अब दादा रे दादा, हम गउवा में का मुँह देखाई दादा? अब भाई पहले डिडोरा गउवा में पीटी जाई कि हमार पति ऐसन करी से, अब हम का करी? तुहें का लगा रहा, तू कुल कैले बम्बा कुछ पता नहीं चली, अब तू चुप्पे चुप्पे कुल काम करती हो अकेले अकेले। अब जौन ये के बिगाड़त ही अंजन करा, एक दिन तुही भोगबू। अरे उ अम्मा ना, उ ना। उ ज्यादा ना करो, सफाई दे जरूरी नाहीं बा, हमें भल पता है कि तू सोचे हो कि जल्दी जल्दी हम कुल कमवा कइ ली, एने दोनों मिले सूती रहे। अब जब अम्मा उठ के आई तो बताई दे कि हम कुल कमवा कुल मिले मिल के करे हैं। ये तू काहे होते तू हम अकेले करे हैं? ज्यादा रही, हम तो झूठो डराई गए हैं, ये बुढ़िया के तो पते नहीं बा हम का करे हैं। अरे अम्मा, तो का भई, बड़ी बड़कवा तो इतना कहिन तो कौन बड़ी बात है? अब वैसे भी हमरा उहाई नहीं लागत रहा, कहीं चली कमवे कइली, और एन्ने दोनों सूतत ही सूते दी, देखत नहीं कितना नीक के सूतत ही दोनों। बहिनी, अबे तू बड़ा नीक लागत है कि एन्ने कितना नीक के सूतत ही। अब बतियन जब ये सुतबुआ रोज रोज के हुई जाई ना, तब जानियो। अरे नहीं नहीं अम्मा, हमने अपने देवरन्नी पे पूरा पूरा भरोसा बा, एन्ने ऐसन कुछ नहीं करिए। वैसे एक बात बताओ, सजवा तो पूरा बर्तनवा माजा रहा, तो ये थरिया कटोरी कहाँ से निकला है? अरे उ ना अम्मा, हाँ, उ लड़के खाई के भी खटिया तरह धइ दिया रहे, और इनके सब दिन सबके थरिया बटुए नहीं, ऊपर ध्यान नहीं गए। अब इन्हें हम गए ओसरवा में तो कहन के ला पहले थरिया धोई, तभी लाई कुचरी उठाई। ई खत्ती कहिले कि इन्हन के बोला डटा कर, एक उनने बर्तन धो दी नहीं, कौन बर्तन कहाँ बाटे, बस जोन आगे परा रही, वो लेके मांजे बैठ गई हैं। अरे अम्मा, जाए दियो ना, बोलो, अब जहाँ समझदार भई, तहाँ कुल अपने कइ ली हैं। माने एक एक लड़की का महतारी होई गई, अब कौन में समझदार हुई है? ये अम्मा, जब तक बूढ़ पुरनिया रहा दिन घर में ना, तब तक पतोहिया अपन जिम्मेदारी नहीं समझती। अब बड़ी बड़कवा हम हुई, हमसे बड़ी तू हुई, तो उन्ने भी कौन उतना उन्ने के गम में रही? ठीक बा, ठीक बा, चढ़ाओ मुड़े, बादे में हमसे कुछ ना कहियो। आ चला ठीक, हम जाई तनी भैंसिया गोरुन के देखि आई, और तू बहारो, अब हम आइत है, ओसरवा बहार देत है। अरे बाप रे बाप, जू में जू आई के दादा, हम तो जानी आज गए काम से। हे भगवान, बचा लियो हमें, अब ऐसन गलती भुलाए के नहीं करम।